का करत हिया, कौड़ा लगा दिए दुआरे के सामने। दुआरे में लगा दिए मोर दुआरे के सामने कौड़ा। नास कटे भवनिया, जितनी तोरे काली भवानी छाई ना, बुलवा के लावत, रुक जा मैं। वाला, मैं डराते नहीं हूँ। तो घर वालन का भेज, मैं तोसे बकवास करे चाहते नहीं हूँ। जौन तोरे घर में वो फुर्रकबाज, भेज उनका। रुक, मैं भाई ने तोइका बताओ। हो दारू बदनाम करी थी, नाम करी थी। दारू पी के मैं कोई के भरोसे लड़ाई झगड़ा ले। ओ आए गुंडा रे। चल देख वो धनीवा के लड़का कौन वो बेइज्जती की ना, इसका उड़ा जलावा ना, देख। वो आ रे, वो कहाँ है? वही घर में घुसा है का? जा, समय आते। ए, मार के, तेरी बहन को। हट बे। कौन है बे तू? हट। हट बे। हट। घर में घुसा था, मर गयो सारे भाई, आला देखो बड़ी। दारू पी के मोरे घर में लड़ाया हुआ। माने करत के कि वाला जब मारे बड़वा के कि घुस गा। देखे आ भेज मोरे घर में दारू पी के भीतर, हैं? दारू पी के एका भेजिए। दोबारा दिखाई न दी ने। अरे भैया रे, वहाँ हाथे टूट गया है, पसली टूट गई, बहुत जा रही, जल्दी प्रधान में फोन लगा दैया रे, बहुत अंगड़ी तोड़ रहा है, मार मारा, अरे दैया रे। प्रधान जी, जल्दी घरे आवा, कई बार होई गा लड़ाई। का हुआ? काहे के लिए? नमस्ते, नमस्ते, का बात हुई? लड़ाई की नहीं? प्रधान जी, मोर बहुत मारा है। यार, सारे कम नहीं आई, पिए रहा वही है। कहाँ है हरिया का लड़का? कहाँ है? बुलाओ एका भीतर से। अरे, पहले मुँह पाँच छुआ के। राम राम प्रधान जी। राम राम। खुश रहो, खुश रहो। अरे हरिया, काहे के मारे झगड़ा कर दिया? एका कहा तो कि मोरे दुआरे के सामने कौड़ा न लगा। हाँ। मोरे एक सामने रोज लगा दे। तुम्हारे सामने? क्यों तुम्हारे सामने उसके कौड़ा लगाती हो तुम? प्रधान, न्याय की बात की नहीं, इसको कि पक्ष पक्ष ना हमारा पक्ष ना उनके पक्ष। न्याय की बात हुई। क्यों रे हरिया, ये औरत तो बड़ी खतरनाक दिख रही है यार। ये खतरनाक नहीं दिख रही, ये खतरनाक ही है। अच्छा, हाँ। और इतना मारा जाता है? अरे, ये पी के दारू मेरे घर में घुसी आया, गाली दे रहा था, सारे का मरते हो बहुत। रुको, मैं समझाता हूँ। रुको जरा, सबर करो। प्रधान जी, हमका बहुत खराब मारा है, पैसा बहुत लाग है, बहुत पिरात है। अगर थाने लेके चला पहले जल्दी से। नशा उतरा है कि नहीं उतरा? नशा का अबे नहीं उतरते हैं यहाँ। तब यार मान लिए सारे बताई थे। अब ना बवाल झगड़ा कीन है। ये का समझा दे कि या जौन है तन का बवाल बलबल रोज ना करे। नहीं, यही जानकारी प्रधान जी, सुन लिया। तो तुम भी गाँव में ना रही, अरे दोनों के दोनों। रही प्रधान जी हैं, तुम लोग क्या भला? अरे हरिया। हाँ प्रधान जी। अब ये दोबारा एतन करे तो इनका तो गिरा के मार। बाप रे, बहुत से बताए थे ना, मारे के हम, भला इज्जत का सवाल है। अरे प्रधान जी, ऐसी जगह लवा जाते।